का कर? हमरो बढ़िया बा। और? ई का बतवा, का बतवात हई? ए सारो, दे, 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 दे मोबाइल दे, दे मोबाइल। बाबू, ई बुआ फोन किए रही। दिन भर सोवत है, कान कहाँ घूमत है। अरे सारे ने की का करती रे? ये घमवा सोवत है, मरत हो। अरे तबीयत खराब हो जाए कि नहीं? हे, ये घमवा सोवत हो, तबीयत खराब हो जाए कि नहीं? घमवा सोई चाहे छावा सोई, तुमसे कौन मतलब बा? तू काहे? हम यही सूतब, घमवे सूतब। सुतबे तो हम बारी डारब। काहे सुतबे? आखिर बताइबे। सूतब बस। आखिर बताइबे काहे सुतबे? भले तबीयत खराब हो जाए, दवाई करा पड़ी। तबीयत खराब हो जाए, दवाई करइबो। दवाई कराए? हाँ, हम तो आखिर बताइबे काहे सोइबे? भूजब तू है हम। अरे भुजबे ठीक बा, बताओ काहे भुजबे? हम कुछ रे। का चाहिए? हम यही घमवे रहा। अब हम मार देब, अब हम मार देब, नहीं उठ के बता, उठ, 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 देख बुखार चढ़त बा। बताओ, बताओ का चाहिए? चाहे मेरे बुखार चढ़े, चाहे जुकाम पकड़े है, तुमसे कौन मतलब है? ना मतलब बा? हाँ। एक कई दिन बाटो ससुरो लेके मर जाओ, घाम हो जाए, दुनिया के पैसा लागी, तबीयत खराब हो जाए, नहीं? कलिया हम मेलवा गए रहन देखे, हाँ। और पैदल गए रहे, गोजने मिले तो कहन, "भैया बैठाए चलो।" हाँ। वो बैठा के लेके गए, हाँ। ओकरे बाद में हम छोड़ के चला आए। और हम पैदल आए न है। तो का कुछ खवाए ना रहे हो? काव खवाए, काव? वो छोड़ के चला आए तो काव खवाई? खवाए हो तो तुम्हें लेके आवत। हम कत्ती साइकिल लेबो तब हम का बोलते हैं, यहाँ से हटब ना हम। अच्छा उठ चल, तो का साइकिल दी थे, चल। भूज के धई देता हूँ, सुनत हूँ, नहीं सुनत हूँ, जाबो उठबो, नहीं उठबो। जब तू हमें भूजत हो तो तुम्हें हम भूजब। भूज देबो? हाँ। अब मार देबो, अब उल्टी जाबो अब। मार दिया, मार दिया। नहीं उठबे रे। हमें साइकिल चाही। साइकिल चाही? हाँ, अगर तो साइकिल घर के बेच के देगी? हम ये दुनिया दे ना जाए, हम पैदल कहूँ ना जाए। दुलरा हो तो तुर मार डरबो तू, अपने मन के करबो। जहाँ जाए थे तहाँ ये बेइज्जती हुआ थे कि का बोलते पैदल आवत हो, ओकरे बाद में वो लेके गए मेला में छोड़ के चला आए। हमारे साइकिल हुआ तो हम लेके आए थे ना। चल छोड़ के, तो साइकिल ये चाहिए ना? हाँ, हमें साइकिल चाहिए। अच्छा, लाइ दी था हम, तू काहे घबरात हो? बिहान से ना काम कियो, घामे से मारी डार तू काम। लाए लेके वो साइकिलिया तो हम ऐसे सूतब, चाहे बुखार हो, चाहे जुकाम। अरे हमार बच्चा उठ पड़ा, उठ पड़ा, उठ पड़ा, हमार बच्चा, हम साइकिल लाइ दी था। उठो, उठो, हमार लाला, उठ जाओ, उठ जाओ, छाए कहूँ खड़ा हो जाओ। आओ, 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 हमार बच्चा, अरे हमार लाला, अरे अक्का जना हो ना, ना भूज दियो, मिट जाई हम। हाँ। साइकिलिया लाइबो तब हम जाब नहीं, जाब नहीं। एक ठो तोका खातिर खरीदे है बच्चा हमार, एक ठो साइकिल खरीदे है, ला आई दी था। लेके आओ साइकिल। बहुत मोहाई था हमार, कहाँ करी तो लाला। जाओ लेके आओ। हाँ, लाई, लेके आओ, मैं तो साइकिल लाई। लेके आओ। चली दे दी दादा, जी कच्चा कह रही रुपई। मार डारी हमारे ठू है, रड़ पुतरा और का बताई। ए झिनका, झिनका रे। ए, ले, ले, साइकिल ला दिया। अरे बाबू, हमें साइकिल लाया। हाँ, ले, ले आए बाबू, ले आए। ले, जा मेला। अब जाए पहले चौराहा जाब बाबू। हाँ, जा घूमियो, जा। हाँ। जा। साइकिलिया लाए बाबू हमरे। हाँ। देखो। हाँ, रुक जाओ। ए बाबू, चप्पलवा पहन ली। पहले। अब फिर ना लंगा कोनो चीज खातिर। नाही, ले आए साइकिलिया बढ़िया। बाबू हमरे ले आए साइकिल। हाँ। साइकिलिया ले आए। अब जाए चौराहा बाबू, हाँ, जा घूमियो, जा, जा, जा। हाँ। जा। जा, तोहका खातिर बिहान हम और बढ़िया से कड़ा बनवाए देब। हाँ, चुल्ला। आ देखो, क्या हीरो बन के बैठा है, देखा था? अरे सार नक्शाबाज है, और का बताई हम, बहुत जीव जर जात है इसे। अरे, ये आपन साइकिल, हम नाई काम है। सर, वो ये पैसा ना लाग बा, हम पैसा ना, पैसा ना, पैसा ना लाग बा। ये काय बाजी रे? हम पैसा ना लाग है? 20 दाई चैन उतरत है, ओकरे बाद में देखा तो चोटाई गए। आ देखो, वही चौराहा पे चार दाई हम चैन चढ़ाए में बेइज्जती हुआ था कि नहीं हुआ था? लेके आए हो, देखो चोटाई गए कि नहीं? अरे लाला, चोटाई गए हैं। साइकिल लेके आए रहे। साइकिलिया वही मिल गए मौके से, सस्ते दाम में ले लिहन ना। आ तू चोटाई गो बच्चा। आठ दाई राही भर में चैन उतरा है। वही चौराहा चैन उतर उतर चढ़ाई तो देखत तो हाथे हाथे में केस कुल लाग, गोड़म लाग, वह बेइज्जती नहीं हमार भा। अरे लाला, मार दिया तू हम, का बताई? ना पूछबो ना तछबो, खाली बस। हाँ। अब ई साइकिल ऐसा है ना? हम ओका फूंक दियो, हम ना लेके जाओ। ना ले जाओ? नहीं, हम नहीं। जाओ। अरे अच्छा, तो तोरो ना। नहीं, हम साइकिल नहीं। तब का चाहिए? अब तुम्हें साइकिल नहीं चाहिए? ये सारा पैसा धरा। ये साइकिल ये लावे का? तब और का? ये सारा पैसा धरा बा? तो भाई जो। हाँ, बेइज्जती करना भा चौराहा पे। अच्छा। गोड़े में चोट लाग देखत हो। इतना कमासुत है ना बेइज्जती भाई। कुछ खाए पिए रहे हो कि मैं वैसे घूमत है? जब चोटाई गए तो का खाई? तू नहीं के चोटाई गे। जाओ ही अपन घूमो। ऐसा रुपया ना धरा बाटे तू हम आज साइकिल लाइ दिहन, बिहान एका लाइ दियो, बिहान। तो जब नाई कुछ लेबो तो हमसे हाथ धोए बैठबो। हाथ धोए बैठो? हाँ, जा। बहुत मार मारब। कुछ नहीं, हम चला जाब, हम कटि मर जाब, लेकिन आई मैं। अच्छा, ना, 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 ना। नाम ना लिया। अरे हमार अच्छा लाला हो तू। अच्छा उठाओ, साइकिल उठाओ। एक बेच दे बुजरी हम। हम लेके जाब नहीं साइकिल, तू ही ले जाओ, खड़ा कर। बहुत जिद्दी लौंडा है यार, बहुत हमार जीव जर के बाटा है, हम बहुत कचाए गए है। छोड़ो साइकिल। मैं फूंकी दिया, हम ये का करत हो बच्चा? ये बच्चा का करत हो? हम फूंक अरे दे रहे हैं। फूंक देता हो, फूंक देता हो। अब पैसा नहीं लाग बाटे, तुम कितना बौराई गए हो तू? भा हो बदमाश, बदमाश भा हो। अरे हम तुमको वही ढेर में है करबो तो अपने मन के। फूंक देबो हमार साइकिल तो, वहाँ पैसा ना लग, पैसा ना लग, पैसा ना लग, पैसा ना लग। बहुत मार बाबा, मार, मार, गिराई देबो। हम फूंकब। फूंकबो? हाँ। हम मारी डारा बाबा हम फूंकब, लपटिया नहीं तो फूंकब। फूंकबो? हाँ। फूंकबो, हम तुमको अब पीट के बहाई देबे। कि तो हम करती मोटरसाइकिल लेके आओ। अच्छा, घर के बेच के मोटरसाइकिल लाई दी। हम दुनियादारी नहीं, हम करती मोटरसाइकिल लेके आओ, तब तो नहीं छोड़ब, नहीं हम फूंक देबे नहीं। का बताई दादा सार, बहुत नालायक लड़का मिला। अब घर खेत बेचब हम, तुम्हें मोटरसाइकिल ला चाहे जौन, चाहे जौन कह के लेके आओ, हम मोटरसाइकिल चाहिए। अच्छा, खड़ा कर, खड़ा कर, खड़ा। हम वका नहीं, हम फूंक देब। मार देब अब भाई। लेके आओ मोटरसाइकिल हम करती। पड़ा है दो से, हम लाई देब, घबराओ ना। मोटरसाइकिल लाइ ससुर का दिहन कहा था, अब हम मोटरसाइकिल लाई दियो, गोड़े में पैडिल लाग जात है। एकदम हमार जिंदगी बेकार होइ गए। अब 1 रुपया है नहीं, कहा था मोटरसाइकिल लाइ दो, कहाँ लाइ दे दी भगवान, बहुत जीव कच्चा है। जयराम भैया। हाँ, जयराम बाबू, जयराम, जयराम। बड़ा परेशान लागत हो। अरे बाबू, परेशान है ये, है ये रसगुल्ला लड़का है। कहा था हमें गाड़ी लाइ दियो। अरे तो खरीद दो, कौन परेशानी बा तोरे? खरीद दो। अरे तो कहूँ गाहकी वाहकी बताओ बा, वही सड़के किनरवा बेच दे। तो हम ही दे दियो। तू दे दी? हाँ। तो भैया, एक ठो गाड़ी के दाम हमें दे दो, ले दे दी। ठीक बा, चलो, हाँ। वही लिख के आयो। हाँ। और हम खरीदवा देब, लेके चला आयो गड़िया। हाँ, चलो, ठीक बा। ठीक बा? ठीक बा। ठीक बा, चलिए, पैसा वैसा के व्यवस्था करी। हाँ, करो, करो। लेकिन बिहान टाइम से चलो। चलो, चलो, 10 बजे चलो। हाँ, ठीक बा। वो हमरे गाड़ी लावत हइन, आज मिठाई बाँटब, आज लड्डू बाँटब, वो हमरे गाड़ी लाया। हाँ, बड़ा खुश हो हमार बच्चा। लाए बाबू। हाँ, एक और नई गाड़ी कसाक लेके आए, तुहे कती देखा था। हाँ। का देखा थी रे, का देखा थी? ई खाओ। ये कौन गाड़ी लाया है? टीवीएस का है, और कौन गाड़ी लाए हैं? हम टीवीएस कह रहे हैं ना। टीवीएस तब खाओ। राइडो कह रहे हैं, राइडो। राइडो? गड़कटिया जौन रहा था। बस ऐसे नहीं के। हम एका नाई, लेके जाओ तू, सर, चलाओ। बहुत नरक कइ दिए जिंदगी, अब लागे मारे नहीं चाहिए, वो लेके जाओ। टीवीएस के कह रहे हैं। तब? राइडो गाड़ी कह रहे हैं। बस ससुर, एक बिस्सा बेचे, हम ससुर एका लेके आए, अब जाए वो का एमा फिर 40,000 कटबो करी। हम ई दुनिया दे, हम एका नाई चलाई। सर, नरक कइ दिए जिंदगी यार, हम का बताए, हमार तो हम एका नाई चलाई, पहले लेके जाओ बताई। तो मिटाई देब हम, कुल बिया डाल, डाल लियो। बेटी, चाहे बिटाई दियो, चाहे धसाई दियो। हाँ। वो का हम परी परवाह नहीं है। अच्छा। हम चाहे गाड़ी तो चाही। राइडो गाड़ी चाही। या ससुर रह के का बताए, हमार जिंदगी नरक पे है। कहाँ बैठे भरे कुआ थे, पे रहा गवा ऐसे अगवा लटका रहा हो। हाँ। हाँ। और मेहररुआ ससुर नक्शा कहूँ देखे हो हम गाड़ी से जाई का? मेहररुआ बैठा थी बाबू, तब वो पिठिया लदी रहा थी। हाँ। वो गड़िया चाहिए। ये सारे हरामी, ये तब नक्शा है बात है। ये तो ससुर ससुर है। अरे। जयराम भैया। जयराम भैया, जयराम बाबू। गड़िया ठीक बा? नरक हो गई जिंदगी, ठीक का गाड़ी बा? का है? अरे बाबू, कहा था साहब? बैठो, बैठो, बैठो। कान कौन गाड़ी राइडो कहा था यार? कहा था एक टीवीएस भी काहे लेके आयो है? अरे तो टीवीएस है कि वो राइडो ना, राइडर का है। अच्छा, राइडर? आओ। तो साहब, राइडो, राइडो करा था, हमको कौन पता? लड़की बैठा घूमे बे बा पिछवा, ना तो राइडो हाँ, वो कहा था कि वो पिठिया में लग जाती। हाँ, शौकी बात है लड़का। शौकी है, का बताई यार। जो जरा कह दी, तब का करी बाबू, एक फेरवाओ कि तो चल के हमें, हाँ? फेरवाई? हाँ। अब फेरवाई तो 20,000 कटी गड़िया के। तू ही ले लो बाबू। भाई, हमरे पास पैसा गाड़ी ले भरे नाई बा। तो हम एक बिस्सा फिर से बेचे के पड़ी। अब ओका तोहार परेशानी बा। तो का करी बताओ? अब जवन तू सोचो विचार, हम भाई खरीद के दिया, हम जाई दिहन। तो ये गड़िया फिर उठी ना। अब 20,000 कटी। कटी तो और कुल पैसा थोड़ा चलो तो और लिख दी बाबू। एक बिस्सा और दे दियो। हाँ? एक बिस्सा। तो के नकाई? अरे, जौन आए तौन फिर खरीद देते हैं ना। हाँ, कितना का आवत ही रेड रो? 1.5 लाख का आवत है। अरे बाप रे बाप। अरे सार मिठाई दे यार, बहुत। चलो, चलो जल्दी ला रे, कहूँ सार जाए कट वटी जाए यार। बहुत हरामी लड़का हो, का बताई दी। तो अबहीं तो बाट है, अबहीं तो 9 बजत बा। हाँ, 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 चलो, चलो, ये ना सुबह में आया ना। ना, चलो। अरे रात भर नरक कई ढेर जीव और का बताई, कहा कि ना खाए ना सोए। हाँ, भागा ही छोड़ छोड़। ऐसे लड़का सबके पैदा हुए। अरे भैया। चलो। अरे पैदा हो जाई तब जानबो। अरे अच्छा ठीक बा, तोहरे में सबके थोड़ी रही। हाँ। ना हमरे में सबके रही। वही तो। अब कहा था कि ऐसा लड़का सबके। चलो, चलो, स्टार्ट करो, चलो। चलो। बहुत दुख अच्छा हो गया हमारा। चलो। ये सारे लड़के बैठा के ले चलो पैदल। अरे मैंने बैठा था ना। बस अब चलत है, कह दी था। चलो, राइडर गाड़ी लाई देन है, गद्दी ऊँच वाली देखत है, एकदम गद्दी ऊँच बात है। अब इनका ओढ़ा लाई दी। यह देखो, गद्दी इतना ऊँच बात है, सारा वो मनी है कि नाही मनी है। अब यहाँ बैठी केहू तो इनके पिठिए गिरी। हाँ, झिनका रे, ये झिनका। हाँ बाबू। ये गाड़ी लाई देना तो। हाँ बाबू, लाओ से भैया लाओ। बस थारी के पूजा उजा होई, चढ़िया दे देवे ना ससुर के लागे। ले जा हाथ गोड़ तोड़ के भागे। पूजा उजा हो जाए बिहान, आज गाड़ी छुए ना देब। ससुर यही लागे गाड़ी चाबिया दे दे। देख पीछे गाड़ी ऊँच बा, तोरे पिठिया कोनो गिरी बैठे बैठो। उहे मेर कहे रहन बाबू, हाँ, उहे, लाओ। उहे, उहे, उहे लागे। लाओ चाबिया। मार रे बाबा, बस सजा जाबो। ससुर चाबी। पूजा ना पढ़, ये ले चल तू दौरा शुरू। यही लागे। बेल पूजा होई तब लियो। रहे दो, हम नाहीं चलाई। मारे बाबा मरी जाबो, काहे चलेबे? हाँ? गड़िया ले आयो। हाँ। तो ठीक किहो। हाँ, ठीक तो किया, ला दिहन। अब हमें मोबाइल चाही। ये सारे करिकटवा, अरे मार डारी मिटाई दे। देख सारे, का करे मोबाइल है? मोबाइल हमें चाही। सब लिहे रहा था बड़ी बड़ी मोबाइल। तुहे दे दी था। दे थे मोबाइल तुहे। मोबाइल, मोबाइल, मोबाइल। हम मोबाइल लिया, हम मोबाइल का हम ना, हम मोबाइल चाही हमें। मोबाइल चाही? हाँ। मोबाइल चाही? हाँ, हमें मोबाइल चाही। अरे सारे मान जा रहे, दो चार दिन में लाए। नहीं। नहीं, नहीं मानबे। मारो, हम बोले नहीं जाबो, जा कर हमें मोबाइल चाही। तो मोबाइल? हाँ। हाँ? जाई थे रामलीला देखे, सब वीडियो बनावत है, वीडियो खींचत है, हम खाली से टुकुर टुकुर ताकत है दूसरे मोबाइल में। मिटाइबो? हाँ। ये सबके देखी देखा मिटाइबो? हमें मोबाइल चाही तो चाही। हमरे ना हो तो, हमरे ना हो, हमरे ना हो तो, हमरे, चल, भाग, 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 चलो, चलो, तो सारू कहाँ जाबो आज? मांग, मांग, फिर मांग, फिर मांग बे। नहीं बाबू। फिर मांग बे, फिर मांग बे। नहीं बाबू। फिर मांग बे, फिर मांग बे। नहीं बाबू। फिर मांग बे, फिर मांग बे। अब नहीं कहबो। फिर मांग बे, रख जाओ। ए बाबू, अब ना, अब ना मारे बाबू, ना मार। जल्दी उठ, जल्दी ना मारो बाबू, ए। जल्दी उठ, ए बाबू। ना बाबू, अब उठ, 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 जल्दी उठ, जल्दी उठ, सारू। ए? सारू, मांग, मांगबे फिर मोबाइल? छेद दे, दे, चलो, तू करती। ए बाबू, अब ना मारो बाबू, ए बाबू, ना मारो। उठ जल्दी। मन भी बता, बता, मन भी नहीं। आए? ए बाबू, ना मारो बाबू। ना, तो सारे मोबाइल ला दिया। ए बाबू, देखत बाबू, ये सब वीडियो बनावत बाबू ना। हाँ। और अब ये 10 रोज के मेला बा, सब मेहररुए चली गई है, वीडियो हमहू बना ले तो तो बाबू। ऐसे कहे तो कहा थे कि कट जा, मर जा, कहबे फिर कहबे? बाबू, हम कटी मोबाइल ले हाँ, चल, ला जब, ला जब, हाँ। चल, चल, सही से रहबे? हाँ, सही, बाबू, देखो सब वीडियो बनावत हाँ, तो बाबू। लाई दे, लाई दे, चल, चल। हाँ। पहले कपड़ा पहिर, पहिर चप्पल। चल, तो का कहते मोबाइल ये लाई दे सारे। जो ना कही दे सारे दे। सब बनावत हिन बाबू, रतिया भर ऐसे। हाँ, हाँ, चल, चल, तहू देखी। रामलीला देखे जाए और बना लाए, हमहू देखाए। हाँ, वो सब ठीक बा, का कर, हमरो बढ़िया बा। और? ई का बतवा, का बतवा हई? ए सारो, दे, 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 दे मोबाइल दे, दे मोबाइल। बाबू, ई बुआ फोन किए रही। बुआ फोन किए रही? हाँ। का नहीं कहाँ सही? हाँ, कहीं बाबू कहाँ तो है, यहाँ कहीं बैठ के बतुआत हो? हम ही आए के फोन में, तब हम भाग के चला आए, हम कहें कि जाई बतुआई ली। हाँ। वो पूछे रही, तू पूछे रही, कहा रही कि का बोलत है, कहाँ है बाबू? तो हम ना, हम जाने कि आड़े आड़े बतुआत हो कुछ। नहीं मिक्सचर बाबू, बात है बा। नहीं, हम ये कुल काम नहीं कहे बाबू। हाँ? बुआ फोन किए। अच्छा, ठीक बा, बतुआओ। अरे यार, हमरे बाबू रहे। अरे का बताई जान तुमसे। हाँ, और एक बात और बताई दी थे, जब हम फोन करब तब किहू नाई कहूँ लगाए बैठो तो हमरे बाबुओ पाई जइहें तो हमार जान लियो कि दुर्गत होइ जाई। हाँ, बाबू हमरे बहुत गुस्सहील मनई हैं। अब इन्हें आज हुअत बा एक हफ्ता मारी न पटक पटक के। नाही, ऐसन कोनो बात नाही है, लेकिन जब हम फोनवा लगाए तब कोई पकड़ेन, पकड़ेन, सारा हुआ। ये कैसे बतवात है? फिर आए, आए बैठ के। ये कैसे बतवात? ये केकर हुआ फोन? का नाम भाई? काजल केकर नाम है रे? अरे पतोहिया के बाबू। पतोहिया? हाँ। कस पतोहिया रे सारे? कस पतोहिया? कस पतोहिया? अब बाबू हमार बियाह करो, हम लव मैरिज किहे हैं। ये सारे हरामी गाड़ी मंगाए लिहिस, मोबाइल मंगाए लिहिस। हो देखो बाप रे, कहा था, अरे सारे नौवा उवा बेच देबे। क्यों आए? ये कुल लव वव हम जनते नाहीं रहन। लव का होत है? लव का हो रे? प्यार करी थे वही से। अच्छा, प्यार करे ला। हाँ, वो का हम माने थे, हम माने थे, बाबू वही से बियाह कराओ हमार। ये तोरे झिंगुरी के झाट, ये भाई साहब प्यार करे लाग हो, लव करे लाग, प्यार करे लाग। अरे, ये कुल हम जनते नाहीं रहन, ये ससुर लव करत है, प्यार करत है। वही के नाते तू कहे कि गाड़ी लाई दो, मोबाइल लाई दो, नक्शवा देखावे करती। वही कही से लौटियवा कि एका कुल मंगाए लो, नक्शा में आओ, टहरे चलाओ, गोलगप्पा खाए, बस्ती बमना। सरऊ नहीं के हम यह नहीं पता पाएन तू काहे खेत बेचाए बेचाए मंगाए हो है। अब ब्याह करे ही पड़ी हमें। हम वही से करब। कौन जात हुए रे? जात पात से का, जब लव मैरिज होगा तो जात पात अरे नहीं के जात पात नहीं चाहिए। जब लव मैरिज होई गए तो का वो मेरे जात पात देख जाए, चाहे तो ब्याह करबे तो वही। हाँ, वही से करब हम। पक्का है? हाँ, बड़ी सुंदर के बा है। हाँ। हाँ। ससुर हमर आँखें बस सुंदर बतावत हो। सुंदर। तो का चाहिए कि हम चाहिए रे? बताओ ससुर, बहुत सुंदर करबो कि नहीं करबो? चलो कह देब, अब कह देब, मजबूर कह दियो तो रणपुतवा हो ससुर ना। अब नहीं करबो तो एक बात सुन लियो कान खोल के, हम फांसी लगाए लेबे, जहर ना बा, हमार बच्चा, हम करब, करब, तोहार बियाह हम करब, हम वही करब हम। चलो, चलो दादा।